जीजी, माहौल में कुछ चेंजिंग लाओ हो जीजी। ये कुल ओल्ड मॉडल है बा जीजी, अब नया नया मॉडल के जमाना ला हमारे जीजी हो। हाँ, हमारे जीजी, ललका जीजी सही कहती दादा, कुल ओल्ड मॉडल होइ गया जीजी, अब नया नया जमाना का ट्रेंड में लाओ। ये भतरा काटिन का रे, ओल्ड मॉडल, ओल्ड मॉडल होइ गया है। का नया जमाना में लाई, बौराए तो नहीं है। अरे जीजी, गजब के हऊ दादा, हैं? बा जीजी, तू बतिया समझतू नाहीं ना, तो हमरो गुस्सा लागल है। नाहीं तो बतिया समझा कर हमारे जीजी, बूझो कुछ है, ठीक है, बड़ी बड़कवा हुआ। जाने भगवान ना, पितको अब चढ़ाव ना, कहूँ लामे नाहीं, बगलिया हुआ, बदिया हँसी हुआ, हँसी हुआ, हाँ, तो कुल बौरहब, बौरहब छूट जाई, माई नहीं के गोरहर का जुल्फी निकाल ली है, इहे बकवास करे। अरे जीजी, का दादा तू पौरान है, उ जौन वह दिना गनवा गावत रहू चुप्पा चुप्पा, वीडियो बनावत रहू, ओहे पर का? हाँ जीजी, गौतू नाहीं दादा। अरे तू मने मन दादा अपने आप अकेले अकेले कुल गावे बजावे सुने चाहेली, सोचत हू कि लड़की देखनहिया ना सुन पावे, ठीक है जीजी, गाओ हो गाओ। आज तो ये मौका मिला बा धान काटे में, गाना गाए गाए, नाच नाचे, दुनिया टिटिम्मा कई कई के बूढ़ा टूढ़ा किए यहाँ बाटा है। तो जीजी शुरू करो दादा, शुरू करो, लहराउआ दार, लहराई देखब, हरा भरा कई दिया खेत भारी। जा हमार माई नहीं के यह गनवा गाए खातिर दुनिया दुनिया ट्रेंड फ्रेंड वाले बात करत रही, ओल्ड मॉडल सोल्ड मॉडल। अरे तोहरा सब खाली जवानी छाए बाटे और कुछ नहीं। नाक के नथुनिया हमरे पाँव के पैजनिया, तू झुलनिया लई देना, तू झुलनिया लई देना, हमरे नाक के निसनिया, तू झुलनिया लई देना, हमरे नाक के निसनिया, तू झुलनिया लई देना। हम तो गोले मटोल मेरे दुबले पिया, हम तो गोले मटोल मेरे दुबले पिया, क्या खा के सासू इनको पैदा किया, क्या खा के सासू इनको पैदा किए। हम तो गोले मटोल मेरे दुबले पिया, मैं तो गोले मटोल मेरे दुबले पिया। अरे हमारे जीजी, यह तो हम सुनक चाहत रहन, बेसब्री से इंतजार करत रहन जानू हमारे जीजी। तबे तबे फटाफट खाना वाना खाए के बनावा ना काहे न झटा झट। आज जौन जीजी गनवा गावत हू बतिया सहिए बाटे। तू तो ढोल नियन है, बड़कनू केतना पातर छीतर है। अरे हे माई, हम्मे नजरावा ना बताए देत हई। हाँ, आज हुए मंगर। हाँ, कहूँ तोहार नजर लाग जाए ना तो सुखा के लकड़ी हो जाब तोहरे बड़कनू खानी। हाँ, तब करवाओ जौन करवाए खुआई, हाँ, गवाओ गनवा। नहीं तो, अरे तो हमार अम्मा पता नहीं हमार अम्मा काजू, बादाम, किशमिश खा के हमें पैदा करे बाटे। उनके माँ ये खरखोदवा, खरखोदवा, सावा भादो खाए के पैदा करे हैं तो भैया नहीं दूबर फाता। अरे जीजी, तो तोहार काम है दादा बड़कनू के मोटुआवे का, हाँ, ठीक है। और सासू जितना अम्मा पैदा करे के रहा जवन मेर कह दी, अब तोहार जीजी काम हो मोटुआ बड़कनू के। जब तू दिनों रात करकस कह के खाई लेथू बड़कनू तो बड़कनू का मोटई है। हे भतरा काटो, करियठा घुघटारो, त हमरे ओर है कि बड़कनू को ओर है ये, आय? माने त गाना सुनवैया है कि और कुछ सुनवैया है, बताओ, और कुछ सुनवैया है त बताओ, छर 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 दी, हाँ। माई नहीं के बौरहर तोहरा पे छोड़ाए दिया बा। हैं, गाना गावत कहे त गाना गावत दुनिया के परपंच गढ़े बैठी हैं। अरे हमारे जीजी सीरियस ना ला जीजी हो, वो तो हम मजाक करत रहन, देखी कौन में रिएक्ट करेलू जान हमारे जीजी। तो ऐसन मेर रिएक्ट कर दियम ना तो तुहाँ क्या संभाले वाला नहीं रही, बताइ देते हैं। हाँ, नहीं साफ सुथरा से ना धान काटा, सुनावत ही सुना, हाँ, ना तो बेधर्म कह दे तुहाँ। अरे हमारे जीजी कौन सास नंद वाला गाना गौते ज्यादा, बहुत दिन हो गया सुनाई नहीं। तो हमरे ससुइया के देखे जरा थरिया, हाँ? तो सोचते कि ससुइया के हमेशा गरियाई का। तो ठीक है, सुन ले। पनिया बरसेला राजा असढ़वा में, पनिया बरसेला राजा असढ़वा में, असढ़वा में हो असढ़वा में, पनिया बरसेला राजा असढ़वा में, पनिया बरसेला राजा असढ़वा में। यही बरसिया में सास बहि गइनी, सास बह गइनी हो, सास बह गइनी। मोर छूट गए जियरवा झगड़वा से, मोर छूट गए जियरवा झगड़वा से, मोर छूट जेठनी जी बहि गई हो, जेठनी जी बहि गई, मोर छूट गए जियरवा अलगवा से, मोर छूट गए जियरवा अलगवा से, मोर छूट गए जियरवा अलगवा से। पनिया बरसेला राजा असढ़वा में, असढ़वा में हो, असढ़वा में। पनिया बरसेला राजा असढ़वा में। एही बरिसिया में ननद बहि गईनी, एही बरिसिया में ननद बहि गईनी, ननद बहि गईनी, ओ ननद बहि गईनी। मोर छूट गए जियरवा गवनवा से, मोर छूट गए जियरवा गवनवा से, मोर छूट गए जियरवा गवनवा से। पनिया बरसेला राजा असढ़वा में, पनिया बरसेला राजा असढ़वा में, पनिया बरसेला राजा असढ़वा में। अरे जिज्जी, बहुत गजब गाना रहा। एक गाना और हमार सुनाइ देते हमारी जिज्जी, तो हमार दिल एकदम खुश होइ जात। अब देखो, पहटवा 4 बीघा के काट ले, पते नाहीं चली। सुनाए तो दियब, लेकिन पूरा धान कटवावे जाए तो नाहीं देब का, तो जान लिहो ललका। सिकहर पे दूध बा बिलार का करी, सिकहर पे दूध बा बिलार का करी, बिलार का करी हो बिलार का करी, हमरे नैहरे में यार बा भतार का करी, हमरे नैहरे में यार बा बलमुआ का करी। हाँ? हमरे नैहरे में यार बा बलमुआ का करी। पुलिस दरोगा थानेदार का करी, पुलिस दरोगा थानेदार का करी, हमरे नैहरे में यार बा भतार का करी, हमरे नैहरे में यार बा बलमुआ का करी, हमरे नैहरे में यार बा बलमुआ का करी। कहाँ लोला लाल का नानी लुआ? हैं? अइसन गाना गात दादा, हमार नाक कट गया, बाप रे बाप, हैं? अरे नैहरवा में यार रखे बा त का करे बियाह करे रहू माई लोग? अरे बता दे तो अपना माई दादा से रह लिया तू वहीं नैहरवा में। भतार काटे लोग हमरे बेटवन के धोखा देवे आए हैं। हाँ, अंधियरन रखे हैं, गुमराह करत हैं हमरे बेटवन का, हाँ? या धान काटे ना दीदा छौका आए हैं माई लोग। हाँ? अरे सासू अम्मा, का दादा इतना भड़कत है, गुस्सात है? अरे तोहरे बेटवन के छोड़े वाली नाई है, हमरे सब भाई का चूस ढरब चूस जब तक मरब नाई। अब बूढ़ा ई गाना हो दादा, गाना गावत धान कटाई में देखत तू कितना घाम होत बाटे, कहन गाना ना गा दे कुछ है, तब घमवा मन आए लागत है। सासू अम्मा हो, तू टेंशन ना लो, टेंशन फ्री हो जा, तोहर बेटवा कहूँ नाई हमरे हाथ से छूटे वाला है। जा बूढ़ा जा, घाम लागत बाटे, मुड़ा उड़ा टनके लागी, जा अब हमरे सब काट के आइत है। नहीं हो देखा दादा, हम नाई रहे तो इतना पर निकल जा तोहरे सब दादा रे दादा, हैं? दुनिया के दुनिया घाय ये हमार बापा, हमार बेटवा कैसे जियत है न तो हम जानत है दादा। हाँ, हमार पतोह एको लागदार नाई है, हमरे बेटवा के दुख सुख समझाए। ना रहा जना तो हो जाए कुछ ज्यादा, कुछ बोल दिया तो हुआ नाप सनाप तो बात के बतंगन न करा बूढ़ा, धान के कटाई बाटे, आ सुख से काट लेवा जा, ठीक है, जा बूढ़ा जा तू, तोहार जरूरत नाई है खेता में।